बेचि के हथवा कै हो कंगनवा, पिया मोर डराइबर भइले ना। बेचि के हथवा कै हो कंगनवा, पिया मोर डराइबर भइले ना। पिया मोर डराइबर भइले ना, कि बेटा मोर डॉक्टर भइले ना। बेचि के हथवा कै हो कंगनवा, पिया मोर डराइबर भइले ना। अरे, केकर फोन आवत? अच्छा, ई तो भाई माई क फोन लगत है। हेलो। हेलो। हाँ माई, पालागी। खुश रहा बहिनी, और बतावा कैसे बाऊ? और ठीक है माई, और हाल चाल बता, कैसे बा तोर? और बहुत बढ़िया बहिनी। और ई बता, कहत है ना, हाँ। आज तहार बाऊ, आज पता नहीं का शौकी आयल है, कहतन आज हम बिटिया के यहाँ जाबे। अच्छा, हमरे के यहाँ बाबू आवा कहत है? हाँ, ये तो कपड़ा उपड़ा धो देली बहिनी, तैयार हो गइलन, जात है। अच्छा, कपड़ा पर कब ले अइहन माई त? बस ये निकलत हन तहार बाऊ। अच्छा, निकलत हन? हाँ, कहला ना तैसे बिटिया के फोन कर दे, हम कहली ठीक, हम कर देत हई। चला अच्छा, आवत हन त कदहू 4-5 दिन रहिहन त ओकर बाद जइहन। अरे नाही बिटिया, 4-5 दिन मत रोकू, एठियन गोरुआ चाहिए, चौआ के देखी। अरे तहार गोरू चौआ लगत ना है न, तोरे घर दूध दहान ना बाटा, हमरे के यहाँ दूध दहान बाटा, अपन खइहन रहिहन तब ओकर बाद जइहन 4 दिन। चला ठीक है, तो इतना खुशी तो रोक ले बाबू के, का खत्ता रोक के मोटवा ले है। तब का बाबू अइहन अपन रहिहन अपन यहीं, कम से कम ना केहू आवत तो कम से कम बबुआ आवत बायन। अब भाई भैया बान तो देश परदेश बान, अपन बबुआ हन तो भाई अपने बिटियन के यहाँ आवत बान, जा दिन बाबू बान त दिन आवत हन। चला कौनो बात ना, ठीक है, वो बहिनी रखत है ला, आ कहते बाबू तार ये निकल जात है ना। चला ठीक है। ठीक है। चला बहिनी, हमार बाबू आवत बान, हमरे इतनी खुशियाली होत है, कहा के ना, हमार बाबू आ जात हन, का बाबू आवत हन। अब सोचत ही बाबू के हम का बनाए खिया दे कि हमार बाबू कहा कि बिटिया का गल, बिटिया घरे गल रहे तो ई चीज खैले रहे, बिटिया घरे गल रहे तो ऊ चीज खैले रहे। ओकरे बाद तो फिर चला अच्छा बाद में मिले। बतावा, चली बहिनी कोयर पानी कैले गोरुन के, एक गाय बा मजाल ना कि सब कोयर करे कि पानी करे ना, कौनो चीज नेता नाही करत कि हाँ बाइन दू दू जनी, लेकिन न कोयर ना आवे न पानी, हमही के ताकत रही हैं, हमही के ताकत रही हैं। हे अम्मा। का? आज हमार बाबू आवत हन। तोहर बाबू आवत हन? हाँ। का लेवे तोहर बाबू आवत हन? ए अम्मा, ऐसे काहे बोलत हउ हो? हाँ। अरे तोहार समधी आवत हन। आवे दे समधी जी आई, बहुत करी, एक दिन खाई, दू दिन, चार दिन रहिहैं, जीव मानो बिहाल बाटे अपन रहिहैं। अब भाई हमरे दुआरे का कम से कम उ सदस्य बन के तो रहिहैं। हाँ अम्मा, सोचत ही का अपने बाबू बदे बनाई। अरे बनाई ना, जौन इच्छा होई, पूरी, कचौड़ी, बारा, जौन तोहरे बाबू की इच्छा होई, जौन तू सब तो नाना के रहलू है, बनैले खियैले होबू तो का तोहर बाबू सब दिन बनौलू खियौलू तो हमसे पूछत हऊ, घरे में भगवान दुआ कुल भरल हो, बनाई तू काहे ना? अरे तोर बबुए इतना खइहैं, सभे खाई ना। बात तो सही कहत हो अम्मा, ई कहत रहे ना, तब का करी, दाली पूरी उरी बनाई? बनाई ना बा, जौन इच्छा हो दाल पूरी बनाई ना बा, वही बहाने हमहू सब खाब। अब जाई के खाना गज के बनाई दे, बिस्तरा एके बढ़िया के झाड़ के लगाई दे। पहले अइहें तो चाय पकौड़ी दे दो, तो ओकरे बाद खाना दो। चला ठीक है अम्मा। हाँ। बाबू का हम अपने खिया का गेल बनाई देबे, हमार बाबू खाए वाले हैं। चल है दीदी से कह दे कि जा दीदी से कह दे, आ नहीं दीदी खुदे जइहें तो कह दू कि दीदी बनावे जात है खाना, चला बनवाए ला। नहीं तो केतना खाना बना, तू बनाए ला, और जाए के बिया सिया उपारे खाओ, अपन उपार सुपार के यहाँ घाम हो देबा। सुन लेहन कि हमार बाबू आवत हन ना, कहिहन बिया काल उपारे, पहले आवत हन बाबू, जैसे तोर बाबू वैसा हमारो बाबू। चल पहले बना, बाबू आवत हन, उन्हें बनावल जाए, खियावल जाए, और इतने दिन पे बाद आवत हन बाबू। तब ठीक है, बस जा दोनों जन देवरान जेठान मिलके अपन बनावा। कहो अम्मा, हमार बाबू आवत हन, उदास हउ का कैसन? हम्मा कथा को उदासी रही रे, तोर बाबू आवत हन, जैसे लागत हो कि हमार उन हरदार परदार हन। अरे और अच्छी बात हो, समधियाने आवत हन, अपने बिटिया के यहाँ आवत हन, बहुत होई 2 दिन 4 दिन रहिहैं के का सब आवत एकदम हूँ। हम्मा काहे को उदासी रही रे? और हम खुश हई कि मेहमान आवत हन, हमरे दुआरे पधारत बान और हम खुश हई। पागल अच्छा, नहीं ठीक है, हम जाते हम कोयर पानी करे जा, ना कोयर नहीं है, ना पानी नहीं है, कुछ नहीं। हाँ, ई सब लोगन फैलौले हैं। एक देवरान ओकर कमवा ना फरियाला, बुढ़िया घर घुमली से पता ना चली, खाली जब देखा तब गैया भैंस, गैया भैंस। ई कुल फैला फैला के कुल रख देले हैं, एकदम दिमाग खराब हो गया। कितना हम करे, कितना देवरान करे। जांगर तो हो नहीं केहू के, जंगरे में घुन लगल हो एकदम से। कहो ए दीदी। का हो? हमार बाबू आवत है। तोहार बाबू आवत है? हाँ। चला हो, बहुत अच्छी बात है। तोहार बाबू, हमार बाबू बाटल ना है। तोहार बाप भाई आवत तो हमार बाप भाई मान, हमार बाप भाई आवत तो तोहार बाप भाई मान, कौनो दिक्कत ना हुए। तो बहनी, ऐसे कर तू काहे ना, का बनावा जात हो? अब का बनाई, का ना बनाई, अब उहा पूछत बाई। अब का तोहार बाबू खाना मुर्गा मछली खा ले कि पूड़ी कचौड़ी खाना कि दाल चावल खाना? बाबू के मुँहे का साफ फल ना, पता नहीं खाइए कि ना खाइए, खा लेन था शिकार मछली। अब ज्यादा ऐसा ना कि आज हो देखा सनिचर, इनको छोड़ा, हम खाना मालूम हो, हम तो यही का कचौड़ी, बारा, पकौड़ी, रिकवा, ये कुल बना दा। बुढ़वन के ये कुल बहुत बढ़िया लगला। हाँ, और जब रहिए दू एक दिन, एक बदल बदल के बनावल जाई दोनों मिला। ना, हम कहे कि अपने माई से कहले रहे कि माई रे, अब बाबू के 5-6 दिन रोका भी जिन, कहे कि ये था, तब माई कहले कि चला बिटिया, ठीक है, तार मर्जी, जौन रोका खो, 2-4 दिन रोक लेहु, आवा देहु, नहीं तो धान सान के रोपाई आवत बा। चला, कौनो बात ना, देखा। सबकर पाछे, आगे के रोपाई जाई, पाछे हमार रह जाई। सही है करो, लेकिन ये हुआ कि अब अगर उ तोरे के दूध दुहन हो नहीं, यहाँ तो कम से कम गैया उइया लगत होगा। काहे है? काम के मारे तो हमारे तोरे के दूध दहन हो ना है बा, बता गरू कुल गाभिन बाई। अब दही अपन गाय बियाइल बाटा, अपन दूध सूध खाइहन, भैंस बियाइल बा, दूध सूध खाइहन। ओकर बाद तो जइहन 2-4-5 दिन में। ठीक है बाटे बहिनी, हम तो कब चला, तोहू हम दोनों मिला लपट के बना लोल जाए, निक। चला, ठीक है। हाँ, चला, काहे कि अब तोहार बाप भाई आवत है, तो हमहू के तो खुशी बा ना, हमरो तो बाप भाई बाएन। चला, ठीक है। आवा, चला, दोनों मिला बना ले, आवा। चलत है बिटिया के है, आज केतना दिन के बाद बिटिया के घरे चलत बाई। चलत है बिटिया, कम से कम बढ़िया बढ़िया बनाई खियाई, 4-6 दिन रहब। अबहीं न त दऊ बरसत बा, न त धाने के बेहन तैयार बा। जब तैयार होई त देखि जाई। चलत है आराम से बिटिया किहाँ बैठ के अपन खाब, बढ़िया बढ़िया हमार बिटिया बनाई खियाई। अरे एक त साला इतनी किचाइन, इतना अथुआ, न सकून का जिंदगी। एक त रड़वा हमार बुढ़िया इतना रोज हे ना होत ह, हाव ना होत ह, रोज दुनिया का किचाइन। कम से कम बिटिया के यहाँ सकून से त रहब। चलत ही रहब, सारे के का हफ्ता 15 दिन त आइब, जौन होई देख जाई सारे के, हैं, का करे के हो। चला, आई गेल है घरे ले। आवा, बोले हमार बाबू कब फोन कइले रहन, अबहीं ना आयल ना आए बाबू। अब बाबू कौने रस्ते में हन, कहाँ हन, कहाँ ना, कैसे, कैसे आवत हन, कैसे ना, अबहीं बाबू कुछ मालूम ना चलता कि कहाँ हन, कहाँ ना। हाँ, माई के तो हम एक सबेरे से फोन लगल, माइयो कहले कि चल देहे बान। हाँ, बता। अरे, हमार बाबू आ गयन हो। बाबू, अरे, गोड़ धरत है। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बिटिया, कैसे हऊ? ठीक है बाबू। अच्छा, ये नेनुआ तोड़लू का खेते में से? नहीं, ये खरीदे रहे हैं रास्ता। अच्छा। तो ऐसन करा ना। तब खरीदे रहे हैं। नेनुआ के सब्जी और परोठा। हाँ। अब बनावा बिटिया, बहुत भूखाल है, हम सबेरे से चलल है, एक तो बुढ़ाई में डोलात नहीं, न ऊपर का काम करे, न नीचे का काम करे। अरे, हाँ? हम जानत है भाई, जानत हो, हाथ गोड़ न हाथे काम करे, न गोड़े काम करे, हाँ, कौनो तरह से आए है। आ एक तो यह गाँव का टेम्पू वाले ने इतना सारे छुछमाछर हन, ले जाए सरवा त्रिलोचन मंदिरे पे छोड़ देहेस। अरे बाप रे बाप, बताओ। अब वहाँ से पैदल आवत है, अब का बताई हम। पुरनिया का शरीर बताओ, तू एक आखा तू मोबाइल ना ले ना, हम क्यों अरे हम बिल्कुल मोबाइल फोबाइल से हम ना जानित बिटिया, हैं? एक आखर बोले, कहले होता तो हम केहू के कहले होई कि जा हमारे बाबू के लिए आया आवा। बात तो सही कहत हो। चला अच्छा जा, हे देखा, तै से पानी दाना लियावा, हम वही दुआरे बैठत हई। चला ठीक है बाबू। हाँ। हाँ, बैठा हमारे बूढ़ा भाई ना। अच्छा, बूढ़ा है तो हाँ? हाँ, वहरा है। चला अच्छा, तबले हम वहरा है। हाँ। ना, चला अच्छा, घर में पनिया पी लेता, तब ओकर बाद जाता बूढ़ा के लगवा। अच्छा, चला, अब घर में पनिया पिया दे। चला आवा। अल्लाह। कहले सखी बाबू आवे खन, पता नहीं ओकर अइलन कि नहीं। अब तो हम आए हैं बिया उपाड़ के, कहे तनी खर सर मंगाई, तनी मांगी ही खाए ली। आय। ए पूजा, पूजा हो। ए पूजवा, का जानी कहाँ गइल? यहाँ हुआ, एकर बाबू आवे के रहलन ना, पता नहीं अइलन कि नहीं अइलन। हाँ? ए अम्मा, का बोलावत हो पूजा पूजा? अरे ओकर बाऊ आवक रहे ना, इन्हें तो आए हन, 10-15 मिनट हो गल बतियावत हन, तो घर में बैठ के। आई गेन ओकर बाऊ? हाँ, आला ना, वो गइले घर में पानी उनी पियावत हुए। हाँ भाई, ओकर भाई बाप आल बान तब तो ना तो गोड़ो ना जाए के धइले लो। अब भाई जो बतियावत है, कौन दुख सुख बतियावत है, वापस से हम का जाई उहाँ? अच्छा। हम सोची ज्यादा निकलिए बाहर, वहाँ तो जाब गोड़ सोड़। नहीं, गोड़ ओड़ धइलू हो, जैसे ओकर बाऊ से तोहर बाबू। हाँ, अम्मा, उ तो हम जनता ही ला, उनकर बाप में, हमरे बाप में कौन बात है? हाँ, और पहचान जिन देखाऊ कि देवरान जेठान है, तो मतलब ओकर भाई बाप आवत, तू जिन बोला उनकर आवत तू। नहीं, भाई बापे से तैके उ जिन करू। ऐसन बात ना हुआ अम्मा, हम वो कहले से कि दीदी तैसे हमारे बाबू के नेनुआ के सब्जी है, पराठा बना दे, तो वो नेनुआ हम छीले लगली है। निक कैलू है, बढ़िया बढ़िया खाना बनाई के खियाई दू बुढ़वा के, नहीं तो ये होई कि गइल है बिटिया के यहाँ, तो कुल हमरे बिटिया के ऊपर भार पड़त है। नहीं अम्मा, हम खुद ही बना के, हम जाती ला हम बनावत। बिया उपार के आए हैं, तो देखत है दुआरे केहू जाई हम नहीं। बना ली। जा, ओकरे बाबू पानी वानी पियाई के भेज दे रहे। ठीक है, भेज का करिए, वही अपन धीरे धीरे अपन बनाऊ बिगाड़ू। बतावा, समधी आल हैं, बिटिया से अंदर उहाँ दुखम सुखम करत हैं। चला, बढ़िया हो गए। अरे राम राम समधी। अरे राम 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 राम। अरे कब का चला है? अरे आए हैं हो, रहे भीतरा तोरे घरा में। हाँ भाई। बिटिया रहल है, वही हाल चाल होत रहल है। अरे गज के पानी वानी दे। हाँ, हाँ, भाई। पानी वानी पिए हैं। हाँ। और बैठल रहे है, जनते हउ आजकल बुढ़ाई में कौनो चीज काम ना करत हो। तोहर बुढ़ाई में काम नाहीं करत? अब हाथ गोड़ जनते हउ। हाँ, वो हाथ गोड़ जिंदगी भर तोरे पौरुखे रही। तो अब आवत रहे धीरे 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 धीरे, सबेरे के चलल रहे है। का गठरी मुठरी ले ले रहा का? हाँ, ले रहे है आज सेर पाव भर मीठा। अब पागल भयल है, का करे आज सेर पाव भर? देखत है ना, देखला है ना घर दुआर, घरे में घर। अरे भगवान, हम कहत है तोरे सर्वस गजल हो, और न लियाइब तबो तो ना ठीक हो। अरे नाही, जब पौरुख नाही काम करत रहा तो झूठे लेके अइले है ना, गोड़ हाथ नाही काम करत हो तो अब लेके आवत है, कतौ गिरा परा घाव लागे, तो ये वही के रे बिटिया के यहाँ बुढ़वा जाता लोग गिर गया। चला। नाही, अब गठरी उठाई जी लेके आवल करा, अब खाली अपन गोजी उठावल करा, पधार देल करा। और आपन बतावा। अपना देखा ठीक ठाक बाय, यही शायद है, बिया सिया ऊपर तो लगत हो। हमरे ओरी तो भाई बरसले ना हन। नहीं, अरे यहाँ परसों ये मारे रहने के लहरा कचक के। तो एक लहरा में का धान लग जाई? अरे नहीं, मशीनी के पानी आवत हो। अच्छा। एक लहरा में होई तो उनका धान लगत हो? बियवा ऊपर के उहे गोदात हो संडा। तोरे ओरी ना लगत का? नहीं, तो तू कहा तू धान लगत हो, तो हम कहे हमरे ओरी धान ना, संडा लगाई जात हो। तो संडा धान एक ही होई तो धान लगी। हाँ, तो उके हमारे कहिले चला संडा रोपे के हो। तो ई संडा है, उ मतलब धान लोग रोपाई। और बतावा? और कुल टकाटक बा हो। चला और मलकिन उलकिन तोहार बाई हाँ, अरे मलकिन हमार बहुत टाइट है। तोहार मलकिन टाइट है, तो ही कमजोर होइ गई। ए बाबू। का रे बच्ची? चलता खाना बन गया, चलता खाए वाले थे। का बनौले हो दुलहिन? ए माँ, बनैले है, यथा सुरने के भाजी रहल है। हाँ। अरे नेनुआ ना बनौली का? ए बाबू, ऐसा है ना कि नेनुआ संझा भी दुख रखले रहे हैं। अब तोरे पगले, बक तोरे पगले की, हम तोके कहे है ने नेनुआ के सब्जी तई बना तू हमें पराठा। ऐसा ना, हमें लगा था कि दीदी बनवत रहे, हम यहाँ चूल्हिया तरन रहली ना, हम घरवा में से चली आए हैं, छीलत छालत रहली ना। अच्छा, तो ऐसा कब ना, हम तो कहे कि नहीं, एक तो गर्मी में हेरखा बूढ़ा। अकेले खाना ना बनौतीन, जब से तोहार बिटिया आइल हईन। हाँ। जब तक बड़की न लपटी आई, तब तक कहा रसोइयन बनाए के धई दे, कब्बो ना धई सकती। अरे, एकर सदा से दाजा रेसी के आदत है। हाँ। हाँ। जब तक बड़की एहर ओहर मेलिया, एहर ओहर धजा तोड़िया, शरीर तोड़िया, तब लोग बनाए के धई देला। एतने कहा हमार बड़की ना, जवन काम कतो लगाई देहला, जब ला सब काखी तब ला कह फेंक देला, वहरिया देखबे के टिटिरिये भरे के बा। नहीं, लेकिन ओकरे अंदर इतना कला है कि अपने कला से इतना नाम रोशन कराला सबकर। और कहिला कि संगे संगे तोहू सीख के पास हो जा। अरे देखा, तू टेंशन मत ला, हमार बिटिया इतनी कर्तव्य हो ना, जवन काम शुरू करल ओके कई के छोड़े ले। हाँ, ई बात तोहार हो, लेकिन अब अपने यहाँ ना देखाल हो। चला, तो ओहो देखाई। देखाई जाई। और यहाँ तो जन्म करम बा। और तू बतावा, तोहार तबीयत पानी कैसे? अरे, हमार तबीयत पानी एकदम चकाचक बा, कोनो दिक्कत परेशानी नहीं। समधी शायद कहाँ है? दुकाने गयल हन। अच्छा, दुकाने हन। हाँ, वो नहीं, शायद चकाचक ललकी पियर। ए बाबू, तब चला खाए को खा लेना, हम जात हई तब। चला खात हई हो, अबहीं आए है तोहार सबका। ज्यादा अपने बाबू खियाई देबू ना, तब बाद में पछताबू, लेबर के कमजोर हन। ए समधिन, चल तू, तोहूँ संगवा खाए ले तू। के? हम? चला तू सबे आवत जे, तोहार सबका हँसी मजाक चालू होइ गया। देखा, तोरे खाना से हमरे खाना से अंतर है। तू भाई नेनुआ का तरकारी बनवाइ लेला। हाँ। और परोठा, और हमें चाहला चुटकार। अच्छा। हम तेल मसाला बहुत ज्यादा खाइला। ऐसा ही हमें रसेदार दा, पनीर दा। हमार लगा था तोहार टाइट हो भाई। हमार? हमार टाइट तो रहबा कराला, 24 घंटा टाइट रहाला। हमार तो लीवर है, खा एकदम कमजोराई गल हो, एकदम ना टाइट हो। ओहो, तब तोहार मालकिन कैसे सक्सेस हो जालिन हो? अरे मालकिन अबहीं बिना छिलले लील जालिन। कौन बिना छिलले लील जालिन? और का, वो ई मतलब छिलतिन ना। हाँ। चल अच्छा, कोनो दिक्कत ना हो। जब छिकुला सहित जे खाई गया, तो ओकर लेबर सोच ला कि इतना मजबूत है। हाँ, उनका सही है। हमही तनी से हमरे अटक जाला भाई, थोड़ा थोड़ा कहीं। चला हे समधिन, चला आवा, खाए ला। चला, खाए जा, तो हऊ का कहबा, चला। आवा। कौनी कहीं चली है? अरे, ऐसे चलबा कैसे? अच्छा, दलनवा में? हाँ। आवा। जा तू हमार मसे दो, मारे तो चुंगरी जाता हच्चा दे। बतावा, छोटकी कहाँ गईल? हम तो नेनुआ के सब्जी पराठा उनका बाबू सुने कहत रहन कि बना दे बिटिया, तो हम बना देलिए। अब पता नहीं कहाँ गईनी। अब सूरन के सब्जी बनौले बाइन, चावल बनौले बाइन, कचौड़ी बनौले बाइन। अब एने हो सकला पुरनिया उनका जीव मन कहले से नेनुआ के सब्जी बनाव दे, बना देली है। चला का भयल, उनकर बाप हमार बाप थोड़ी बाटल बाइन। देवरानी जेठानी के बाप भा, चाहे उनकर आओ, चाहे हमार आओ। ए दीदी, का हो? एके बात कही? हाँ, बतावा। बैठा बताई, बैठा। का भले? बैठा। वो? अरे मत माई, ये कहत रहे है ना हाँ। कि हम एक चीज कहा चाहत है तोसे। कौन चीज हमरे कहा मन में कब्भा के डोलत रहला, हम कह ना पावत है। अरे तो बताइबे कि गुमराह का करत हऊ? ये कहत रहे ना, हमार बाबू जब से आल हन ना, हाँ। तब से माई और तब बूढ़ा हमरे बबुआ के पाछे पड़ल हैं। का पगला गइल है रे? नाही दीदी, सच कहा थी। अच्छा, ई बता, वो लोग हदी पदी हैं, हंसत होइहैं, बोलत होइहैं, हंसी मजाक करत होइहैं, कुछ तोर बाबू चुटकुल्ला बोलत होइहैं, कुछ हमार बूढ़ा चुटकुल्ला बोलत होइहैं, तो ये माँ कौन तुके शक कइले के बात है? तो अपने बाप पे शक करत हो? हम खाना बिदुक गए, पूछा बिदुक, तो बूढ़ा कहा था, बबुआ कहा था, "तू चला, हम आवत है ना, तू चला, हमरे कहले ना आई ना।" तो का भइल आइलन त? बतियावत होइहैं, दुखा सुखा बतियावत होइहैं, ना तोरे सामने बतियावे लायक होइहैं। अरे बूढ़ पुरनिया है रे, चार गो चैलिया लेवे के किनारे भइल है, ई सब का तू शक करत है? अरे बुआ अपने बाप पर एक बार दूसर कोई रहता कहती तो नीको लगत, हमें तो ना नीक लगत है ई बात। चला ठीक है। हाँ, ना ठीक बतियात है। तो कोनो दिक्कत ना, चला हम चलत है जानो। चला ठीक है, बुला के खाना पीना खिया। चला हम जाते खाना पीना खियाई, का कर? बतावा। खइले ना, बाबू खाए भए हन। बाबू खावे ना? अच्छा बतावा, ये अपने बापे के ऐसे कहत हुआ, तो कैसन हऊ बहनी? इतना थोड़ी, अब चार गो चैला ले किनारे बूढ़ा बहनी, वो ना वो भइलन। अरे ये लोग का उम्र से वहाँ गई कोई बतियौले का? अरे इंसान यह है कि नाता है, हिता है, शादी है, बियाह है, खेती है, गृहस्थी है। अरे अब इनके लोग के ये सूझी कि अब ये कुछ सूझी जवन तू सोचत हो। छोड़ा, हमसे का करे के बा, उनका बाबा जौन मर्जी तौन करे। अरे समधी, ए समधी, ए समधी, उठा ना, तेरा गणिया में गदिया ना दे बाबा, उठ भोसड़िया वाले, इधर आ। देखा, देखा, सुतला हन, उठत हन, मत कर। का भल रे, गोजिया ना देखा। अरे का पगलाइल हऊ तू, हाँ? अरे कहाँ थे? अरे तई खाए है नेनुआ का सब्जिया या परोठवा, हे देखा, इतना बढ़िया रहल है, दू ठे ज्यादा खा ले, जैसे घुमटा आवे लगल है। अरे यार का दाना चाप के खाना, मर जाना, कोई परवाह नहीं। तू है बतिया जानते हो। पौला चाप के दो रोटी और मार लिया। आ एक तो देसी घी का पराठा रहल है। आहा। दू ठे रगड़े मरबई करे। अरे एकदम। तब एक आध महीना रह के मरबई करा फिर। अरे एक आध महीना रोक ले तू, तब तक हमार सुधर जा। तकदीरिया से खुल जाता है। तो ये चलो तनी। समझेन तू बहुत दिल का राजा हऊ। चलो तनी आपन बारी बगीचा में नेबुला वाला पेड़ दिखाई लियाई। अरे, अब उमर में तू हमें नेबुआ देखाइबू? अरे, एत्ता तेत्ता था। अरे बापा रे बापा। ओकर फर, अब कहबा दा हमहू गठियाए चली अपने बूढ़ऊ के। अरे, हम यही खाए के ओरवाए देब, का करे बूढ़ा के ले जाब? यही ओरवाए देबा? और का? एक खाए में छील के, आँखें मारत मारत जाए के अपने घर में रुकबा। अरे, पीछे मुड़ के ना देखबा। चला, देखाई। चला आवा। चला। चला तोहार नेबुआ चला, देखी। चला अगवा, चला। कहाँ जात हा बाबू? अरे ए बिटिया, तोहार बूढ़ा जौन हो जात रहे बगीचवा देखावे। बगीचा में कहा थी हमार नेबुआ देख ले। वो गड़िया में ना नेबुआ का कटवा चोक दे, छनछनाई के भगिए। चला ठीक है, का जात है तब? हाँ। हाँ, का करी जा तो? घूम आवा तब। चला हो। आवा। जात है नेबुआ देखावे। जा देखि आवा। ए बहिनी, अब घरे ना बतिया पइले, का जरूरत रहल बगइचवा में जाए का? हाँ? देखा, हमरे ना ये होता कि हमरे बहुत अजीब ढंग का लगत है, हमरे बाबू के संग कैसन बिहेव करत है। हाँ? एन गइल है, हमहू चलब, हमहू चलब, देखी कहाँ गइल है, का करत है हमरे बाबू के संगे। चलत है ना, देखा, वहाँ जात है तो हमहू चलब, चलत ही हमहू अब। अरे देखा, इहे नेबुआ हौ। को ए समधिन? आ? एको नेबुआ तो देखात ना हो। अरे फरा रहा बड़ा बड़ा, हाँ? कौनो दहिजरा के नाती तोड़ ले गयन हो। हाँ। नहीं जवन नेबुआ एत्ता तेत्ता था कि तोसे कहत है कि अगर एक फारी अगर तोड़ के जीभी पे धरता तो जीभ तोहार लड़खड़ाई के भीतर आई जाता ही। अरे जो तोहूँ ऐसे खुला में रखले हो तो केउ भी तोड़ ले जाई। देखा, हे फरा रहा, हाँ, फरा रहा, हे फरा रहा, का जानी कवन तोड़ ले गेल, संझा कहीं हम देखबे न करे। आज देखले चला जाए दे। ई हक तोहार बाग बगीचा बड़ा सुंदर देखा था कितना आम, देखा था ऐसे, ऐसे। हाँ, हाँ, आम खूब फरल बा। तब ऊपर रहत है, क्यों हवा चलाला, ई पटरा परल रहाला, ई पटरा की सरवा बोड़िया दौरी लियाई लियाई भरी लाया हमको ऊपर। हाँ, हाँ। जला, चला। देखला? ई हक समधिन है, देखा ना। आ? तोरे बगीचा में एकदम आइ के एकदम जीव एकदम गदगद होइ गया। अरे, कितना बढ़िया देखा, पहले हवा चलत हो गई। बात तो सही कहत हो। खटिया ना, जहाँ मन करबा, तहाँ सूती जाबे। हाँ। अरे, एकर सरवा बड़ा बड़ा करी के तोड़ ले गया, नहीं तो देखता थी। चला जाए तो एकर देखभाल ना कैलू, कोनो तोड़ ले गया। अब एके ना घेरवाऊ भी यहाँ से यहाँ तक। हाँ, एके घेरवाई देबै ना, तब के तो हिली न पाई ना तोड़ी पाई। का करी? का करबू? हमहू सोचे कि आज तोहर नेबुआ चीखित, लेकिन अरे का करबे, अब चिखौलिए में गायब होइ गया। उहे ना, हाँ। गाँव भर बाँट आइलू, और हमें कहा तू हमार नेबुआ देखा। अरे यही तीन ठे लटका रहा इतना इतना, लेकिन का जानी कवन दहिजरा के नाती तोड़ ले सो, का बताई। चला, तोहर आम चिखाई देबै। चला। हाँ, ए अम्मा, हाँ? हमरे बाबू चिखावा कहा था हुआ, हाँ? तोहर नियत ना ठीक लगत था। का कहा था रे? अरे। तोहर कौन आदत है कि हमरे बाबू कहा चला वहरिया चिखाई दे? अरे आम। आई ना रहल। अरे पागल। चुप रहा। का बोला जात है हो करे लाज ना। आम कहा था रे? चुप रहा, तू हमारे घरे आके तू हमार बेइज्जती करावा था, तू देखा, ई का उल्टा पुल्टा बोलत है अब हम आइस कहे कि मायरे जात है, हमार बूढ़ा कहती, "चला बुढ़ऊ तो, चला समधी तो हरिया चिखाई दे।" अरे पागल, आम कहे है, चला चिखाई दे। पागल तो ना है का रे? जब तक अपने बाप के कह सकत है। चुप रहा, तार हम नियत जब से आले तब से ना अरे, है। हे समधिन, हे, अब हम यहाँ ना रहब। ई ना है। तोहरे बिटिया हो ना? अरे हमार बिटिया हो, हम एक बेइज्जत कर दिबा, हम कौन बात बताई? हमरे ई ना my phone कैले रहा हम एको घंटा न रहा। माई हमसे का कहले से कि हम जब से हमार बाबू होला, हमरे बाबू के चक्कर में हमार बूढ़ा पड़ल। अरे पागल है, डटली तबो ही ना माने। अरे ए बिटिया, ई बतावा। चला बुढ़ऊ तो आर चिखाई दे। हमार सग बिटिया हो, जैसे कहत बा, हम कौन बात बताई? ई बताओ तो अपने बाप का ना होबे, कैसे तो सास ससुर का होबी? हाँ? शर्म ना ले, ये पुरनिया है, इनका गोजी लेके अरे हम तो खुदे जौन हो, लकड़ी के सहारे डोलत है, हम इन्हें का चीखब? अब हम कहले चला आम तोड़ के दू ठे दे दे चीख ला। हाँ। शर्म ना लगे, चुलवा पानी मुँह धर के मर जाई। पागल। अरे जा बिटिया, तोहार ऐसन नहीं है तो बाकी। अरे बाबू, तू चिंता मत करा, उ तोहार बिटिया ना, हम तोहार बिटिया है। चला समझी, चला, ए बहन, ए बिटिया। अपने घर। हमसे गलती हो गल बाबू, हमें माफ कर दे। गलती हो गल। बतावा ले। जा अपने घरे। तू अपने जिए घर के दरवाजे मत आए बाबू। हंसी मजाक करता। अरे हंसी मजाक के अरे चला। समझी हम पद पहुँचाला पागल। पद पहुँचाला, हम कहे चला शैतान ने बुआ देख ले। पद पहुँचाला, हमें मालूम रहा था। हाँ, तो दूध पियत रहलू तो ना मालूम होगा। का कहत हो? चला, आज के बाद ऐसा गलती करा जी। चला ठीक है बाबू, my phone करे रहल कि बाबू के तरफ 10, 5, 6 दिन, 7 दिन हो गए अइले। ओना करे चली हम, माई के तबियत खराब। अरे हम आ जाए। अरे तू जा, जा समझी, हाथ जोड़त है अब तोसे। अरे कौनो बात नहीं है। गलती, गलती इनका रही तो पूर पूरे। अरे अब नहीं बिटिया है ना, अब का कही, वहाँ का तो कही हमरे बिटिया कैसे कहा था, ना जाना तो बिटिया कैसे ना। चला अच्छा कौनो बात नहीं, अच्छा चलत है बिटिया। चला बाबू, चला हम तो पहुँच गया। पागल, जब तक अपने बाप का ना होत है तो हमार सबका कैसे होबी? अब समझ गए तोरे दिमाग के, बस चल। हाँ? सट भरे में इज्जत के भजिया बनौले सा। हम तो टाइम बितावत रहे, बुढ़वा ये 5 दिन से आइ के रोटी तोड़त आटे, कम से कम एक एहर ओहर घुमाए टहराए देबै, तो ये में बहलल रही। लेकिन बहलक मतलब सीधा तो इल्जाम लगावत है कि का चिखावत हो। अरे जवन हमरे झोलिया में रही, ओके खियाऊ पियाऊ चिखाऊ। चल अच्छा, होइ गेल तोरे मन के ना, अब तोहार बाबू गइलन। अब तो शंका खत्म होइ गेल तोहार ना। चला, गलती बिटिया पतोहन से होला, माफ कइ जाला। चला, जवन कइलू ठीक कइलू। तो थोड़ा ये हो कि अब तो तोहर भाई बाप अइहैं तो तू बोलब नहीं मुँहे से, और के कहे पानी दाना। नहीं अम्मा, हमसे गलती होइ गल अम्मा। गलती? अम्मा, तू कहलू चला तोहका चिखाए दे, तो हमरे ऐसा लगल कि हमरे बाबू से बहुत गंदा शब्द बोलत है। बतावला, पढ़ी लिखी इतना बड़ा इनकर धजा ह। अम्मा, हमसे गलती होइ गल, हमें माफ कर दा। चला, माफै हो, का करब अब? अब माफै बा ना। चला, चली, अच्छा, चला, बाबू जात हन, उनकर विदाई कर दी।